आज भैया हम सबका बता देबे, हम महीने कितना कमाइते हैं। तुम बताओ सबका कि यूट्यूब से ने, फेसबुक से ने, इंस्टाग्राम से तुम कितने रुपया महीना कमावत हो? ये सब सवाल बहुत करत हैं। आज हम सबका भैया बता देब, हम कितना रुपया फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब से कमाइते हैं। हम बिल्ला गएन, जितना आदमी मिलत, जैसे मिली। हाँ। और भैया ठीक हो? और अजीज भैया और कैसे हैं? सब बढ़िया हैं? उससे अजीज कहाँ रहत? सिधौली में। अमन कहाँ रहत? तुम भैया कहाँ रहत? अच्छा, बहुत बढ़िया, वीडियो बहुत अच्छी बनावत। और तके जाएगा? का? पैसा वैसा कुछ कमाए लागे हो? तो हम के नहीं, हम बेवकूफ हन, जो बिना मतलब में सब कोई दौड़ित है, वीडियो बनाइत है। भाई, पैसा कौड़ी के लिए हर कोई काम करत, जैसे तुम कोई ठेला लगावत हो, कोई रिक्शा चलावत, कोई दुकान खोले हो, पैसे के लिए खोले हो ना। और का? तो हमहू वीडियो पैसा बनावे के लिए कमाइत है, और पैसा कमाए रहे ना, लख शुक्र है। और का? ठीक है, लेकिन आदमी पूछत है, "कतने कमाए लागे हो?" तब यह कहिला, आज सब बताएन दी, कितने हम रुपया कमाइते हैं। पहले उससे यूँ बताओ कि तुम कत्ते दिन से मेहनत कर रहे हो यूट्यूब, फेसबुक में, यूँ बताओ पहले। हम भैया मेहनत करी थे, 3 साल हमका होइ गए मेहनत करे थे। 3 साल होइ गए? या जून जुलाई के जो घाम होत है, एको दिन नागा नहीं करेन वीडियो बनावे। दिसंबर जनवरी में जौन जाड़ होए, उमो वो बरसात में, बरखा में यहाँ। आदमी के लगत है कि हम सबके अभी 5-6 महीना भे यूट्यूब चैनल बनाए और फेमस होइ गए। फेमस भैया तो होइ गए, लेकिन 5-6 महीना नहीं भे हैं। 3 साल होइ गए हैं। हाँ, 3 साल होइ गए। लेकिन यू है, अब बता दो कत्ते रुपया कमात महीना? बताए दे? बताओ। भैया, तो तुमका हम बताए दे, यूट्यूब से ने कम से कम 20-25 हजार रुपया हमारा महीना का आवत है। फेसबुक से? फेसबुक से ने 60-70 हजार रुपया महीना आवत है। मतलब 70-80 हजार रुपया महीना कमा लेते हो। और जो हमारे का महीना खर्चा होते, वो इंस्टाग्राम पूरा करते हैं। हाँ, प्रमोशन वगैरह हाँ, प्रमोशन करी थे हम लोग, तो 20-25 हजार इंस्टाग्राम से आ जाते हैं। तो यू बताओ, हाँ। लेकिन मानत नहीं आदमी कि इतना कमा लेते। भैया, नहीं मानो तो का हम तो कोई कसम खा के बताए कि इतना रुपया कमा लेते। का है, काहे रो रहे, मुँह फैलाए रहे हो? अरे, तुम कह रहे हो आटा ले आओ जाके यहाँ 5 किलो ला के रखो ना अभी। मारे क्या अनुमाम? को मारा? मारिस को तुमका, यूँ बता दो खाली। दयाराम दुकानदार मारी दिए का इधर। मारिस का है? दिया भाई। मारिस का है? तुम कह रहे हो सामान ले आओ जाके यहाँ। हाँ। हम कहें सामान दे दो, तो कहीं पहले जो उधार पैसा बाकी है 5000 रुपया, पहले वही दो। अबे तो हमरा नाम बताए होते कि वो यूट्यूबर जो सलाउद्दीन भाई हैं, वो भेजे नहीं है? उनका नाम बताए होते। तुमका बताए तब है तो हमका मारी दिया है। तब काहे मारी थे? 5000 जो उधार है, वो फिर मांगे। तुमका वीडियो बन रहा है बौखलने के। अरे तो तुमका बतावा के है ना, वीडियो बना रहे हैं। इके तनकी वकील नहीं है, इके यू खाली लौकी से बाढ़ गाय के दिमाग घुटने न है। हम पचासन हजार, 60 हजार रुपये की तनख्वाह बता रहे हैं, हाँ। यू बौखल देखो बेइज्जती करा दी सर। जाओ यार, तुम हटी ना, तुमका मार देबे बे। बौखलने के। हम तो बंद करो यार वीडियो। लग्जरी लाइफ बता रहे हैं, बस कितना रुपया कमा ले तू भाई बीच में आ के। अरे सब बिगाड़ चले जाओ यार तुम।